आज सबेरन से हमरे हुचकी आवत ही। आज जरूर संझा तक माई हमार फोन करिहैं। अब फोन कइके यह पूछिहैं कि बिटिया तू कब आवत है? काहे से गर्मी के छुट्टी मनाए गए रहन ना हम, तब गर्मी के छुट्टी अबके यहीं रहि गए, नाई गए। बहुत ज्यादा पूछताछ मचाए हैं। का करे, महतारी के जीव आए, वह नाय रह पउती हमरे बिना। वह चाहत ही कि हमार बच्ची आवत जात है। सावन भेजवाई, तब वो कहवाए रही कि बिटिया चली आओ। अब उनके मन रहे कि हम गुड़िया का आ जाई और राखी बांध के तब जाई, लेकिन इतनी फुर्सत कहाँ है? हमरे लड़िकन के पेपर चलत है, और तो और लड़िकन के इतनी लंबी पढ़ाई थोड़ा छोड़ा सकित है। यहू के तो देखे का है, हियाँ बूढ़ा बीमार रहत ही, इनका ड्यूटी जाए का है, लड़िकन का रोटी पानी दिए का है, के करे? यही सब चक्कर में ना जावे, कहीं निकाल सकी थी। केवल बूढ़ा रिसियात ही, तब दुख होत है कि रोज रोज नैहरे जात ही। और उहाँ महतारी छटपटात है, तब दुख होत है कि हम नैहरे ना जाए पाई। दुई रैया के फांस में पड़ी यही। देखत जाए, आज हमरे महतारी के फोन जरूर आए, पूछिए कि बिटिया हमार कब आए। पूरा वीडियो देखिए, राखी के विषय में चर्चा होई, भाग 1 आए। राखी का त्योहार ऐसा है कि जेमा बहिनिये ना पहुँचे या भाई ना पहुँचे और राखी ना बांध पावे, तो हर केहू भावुक हो जात है। आप सब वीडियो में देखिए कि हम पहुँच पाइत है या हमार भाई राखी हमसे बंधवावत है कि ना। ई भाग 1 मा आप देखें। गंगा मैया चार परग घट जातु, बेटी मोरे सासुर हाई ना। गंगा मैया चार परग घट जातु, बेटी मोरे नैहर अइहै ना। नाग पंचमी आवत है, राखी आवत है, हमार बिटिया आए कि ना आए, कुछ ना समझ में आवत है। बिटिया जब तक नैहरे ना आवे त्योहार पर, तब तक ना नीक लागत। अब पतोहो अगर ना जाए तो उनका ना नीक लागत, अब पतोह चली जाए तो हमका ना नीक लागत। माता रानी, हे भगवान, ई केस रिवाज बनाए दिहा यह धरती के, कुछ समझ ना आवत है। अपने बिटिया के आवे के राह हर महतारी देखत रहत है, लेकिन ई विधि के विधान आए कि बिटिया अगर नैहरे चली आवे तो उनके ससुरार सून हो जात है। हम तो कभो ना रोकित अपने पतोहू का कि ना जा, लेकिन अगर बिटिया आए हैं तो कहित ही ओके मान सम्मान कई के तब जा। ऐसन सब कया है। ला पूछी अपने बिटिया से हम कि बिटिया कब अउबू तू? बहू, ए बहू, हियाँ आवा। एक तो हमार बूढ़ा हर 10-10 मिनट पे बहू बहू करत ही रहत ही। हमरे ना समझ में आवत, काम करी कि इनके सुनी। ला सुनी का बात है। का है अम्मा? अरे बिटिया, थोड़े फोन मिलाए के अपने नंद के खबर लेतिउ कि कब अइहैं। नाग पंचमी आवत ही, राखी आवत ही, दोनों में कौने त्योहारे पे अइहैं। आने जाए परे कपुए चली अइहैं। हमार मन ना लागत है। होली पर के गए बिटिया हमार, अब की गर्मी छुट्टी मनाए आई। बहुत जियरा में हलचल मची बा। कम से कम आए के मिल के जाए तो चाही। अच्छा, अच्छा। वैसे तुहू तो जाबू नैहरे, कब जाबू? रखिया पर जाबू कि नाग पंचमी अब जाबू? अम्मा जी, अब की हम ना जाबे राखी पा, अब की हमार भैया भाभी यहीं अइहैं, भैया भाभी का लइके जइहैं यहीं कहीं उनके नैहरे, तो हमसे मिलत जइहैं और राखी बंधावत जइहैं। हमरे भैया का फोन आए रहा एक दिन कि दीदी, अब की तुहें दुख उठावे के जरूरत नाय ना, अब की हम तोहरे यहाँ राखी बंधावे हुए। अच्छा ठीक है, जैसे तोहार मर्जी, जाए क होए चली जाओ, ना जाए क होए ना जाओ। तो फोनवा मिलावा, देखी अंजलि अइहैं कि ना अइहैं। हेलो, हाँ दीदी, पैर छुई थी। हाँ दीदी, हम ठीक है, आप बताओ कैसे हैं? अच्छा ठीक है। हाँ, ले अम्मा जी बात करिहैं, बहुत देर से परेशान हैं, आप एक ठो फोनो नाय करती, अब के अउबो नाय भई। बात कराओ अम्मा जी से। बोला अम्मा जी, स्पीकर पर है फोन, दीदी बोलती हैं। अरे बिटिया, कब अउबू तू? मम्मी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहा। ई कहत ही कब अउबू बिटिया? नाग पंचमिया आवत है, रखिया आवत है, अब की गर्मी छुट्टिया में ना आए रहो। हमार मन रहा कि नाग पंचमी का आए जा और रखिया उखिया तक रह के जायु। फिर शुरू होइ गउ अम्मा तू त्योहार अउते मान। आपके ई ना समझ में अउते माता हमार कि हमरे लड़कन के स्कूल चलत है, तो हम पंचमी से लइके गुड़िया के त्योहार से लइके कब तक, राखी तक कैसे हुआँ रह सकी थी? हम ना रह सकित ना। हाँ, राखी पर जरूर आ जाबे। अच्छा ठीक है, जब तोहरे फुर्सत होए तब आ जाओ, लेकिन इतना बताए दे कि राखी वाले दिन अउबू या राखी से एक दिन पहिले अउबू? राखी वाले दिन अउबे अम्मा, काहे से कि हमरो नंद अइहैं राखी बांधे ना, तो हमार नंद जब आ जइहैं उनके त्योहार कइ देबे तब हम अउबे। अच्छा ठीक है, जैसे सामंजस्य बने वैसे बनाए लियो, ना तोरे नंद के दिल टूटे और ना तोहार टूटे। ठीक है मम्मी, रखत हई फोन, फिर बात करबे हम। अबहीं हम काम करत हई घर में। हाँ, हाँ, रखा बिटिया, हाल चाल होइ गवा है, बहुत है, ज्यादा बात नाहीं करे चाही बिटिया से। ससुरे में सब कहत हैं कि अगर महतारी ज्यादा फोन करत है बिटियन का तो बिटिया ससुरे में सुखी नाहीं रहती। हाँ, ई बात सही है, भले कम करत हो तू, कम से कम हम सुखी तो वही। हमार बच्ची सुखी रहा, हमें फोन करे का जरूरत है। ठीक है मम्मी, रखा है। ठीक है माँ जी, चली काम कइ लेई, आप बैठी रहें। बूढ़ा तो अपने बिटिया का बुलावे खातिर अबहिन से परेशान होइ गई। अब राखी इतने दिन है, एक हम होई कि ना जात ही। आजकल बिटियन के नैहरे आवे के पता नाहीं, मने नाहीं कहते या सही में ऐसी जिम्मेदारी होइ गया है। लड़के बच्चे पढ़त रहे, हमरे सबके पढ़त हैं, एनहु सबके पढ़त हैं, लेकिन तब के पढ़ाई में अब के पढ़ाई में फर्क है। तब रहा लड़के चाहे 10 दिन स्कूले न जाए, कौनो दिक्कत ही नाहीं होत रही, लेकिन अब के पढ़ाई में दिक्कत कइ दिए थे, सब कहत है। के हमरी लइहैं खबरिया हो बिना माई के बिटिया, के हमरी लइहैं खबरिया हो बिना माई के बिटिया। अच्छा, तो एक बात यह है दीदी बहिनी, अबहिन जब तक महतारी रहत है ना, तब तक बिटियन का ना लागत कि हमें माई के उ करे के चाही, बात माने के चाही। तब तक झटक पटक दे, हम अबहीं ना उबे, तबहीं ना उबे। और सही बात तो ई है कि जौने दिन माई ना रह जाती ना, वह दिन केहू पुछैया ना रहता है। अच्छा अम्मा, हम जात ही पड़ोस में जौन हमारे मित्र हैं, उनके यहाँ जन्मदिन के पार्टी है। तोहार हर दिन पार्टिये रहे, कबो घरौ खाना खावा करा। हर घड़ी पार्टी के खाना नाहीं खावा जात, पेटो खराब हो जाए। जा, तू भाई बहिन दोनों जने हमरे मन का ना भौते, जब हमार कहा ना मनते। मान लिया अम्मा कि हम नाय कहा मानित, लेकिन दीदी तो आपका कहा मानत ही, तो फिर काहे दीदी का यस कहत यह? अरे दीदी का काव, दीदी का कई बार कह के मर गए कि गर्मी छुट्टी में चली आवा, ना आई। अब के तो सोचे रहे कि नाग पंचमी का आ जइहैं, गुड़िया करिहैं यहीं, राखी करिहैं, तब जइहैं। कहा थी हमार लड़कन का स्कूल है, राखी वाले दिन अउबे। अब काव हम कह दी कि दीदी तोहार कहा मानत ही। अरे तो अम्मा, उनके घर मा टहल होए, ना ही आवत है, एमा कौन सा दीदी कहा ना माने वाली बात है। जब हियाँ रही तब मनतिन रही, अब हुआँ दूसरे के अधीन है ना, ओमा आपका नाराज ना होए चाहिए। अच्छा, हम गएन और आई थी। सही कहत है बेटौना हमार, बिटियन के काव, पराधीन सपने सुख नाही। जस उनके घर के माहौल होए बस काम करिहैं, हम आपन माहौल काहे उनके ऊपर थोपी। हर केहू एक जैसे नाय सोचत। राखी से एक दिन पहले। बहू, ए बहू। का होइगा अम्मा जी, काहे बोलावत यहाँ? हम कुछ काम न करी घर मा? अरे हम तो वह पूछत ही ना कि काव करत यहाँ। एक काम किहू, आज बिटिया रानी आवत यहाँ हमार, तोहार नंद रानी आवत यहाँ, तो उन्हीं के मन के खाना बने। पालक पनीर उनका बहुत पसंद है, तो पालक हम संझे का लाई के धइ दिहे रहे ना पनीर फ्रिज मा, ओका बनाए लिहू, काट के छाँट के रख आए ही, पालक पनीर बनाए दिहू। और खीर उनका हमरे हाथ के पसंद है, तो खीर हम बनाए देबे, अब्बे नहाई के आई थी। और पूड़ी बनाए दिहू, चावल बनाए दिहू, दाल बनाए दिहू, और मिठाई उठाई तो कले बनाए देहे रहन हम, ओका धइ देहे ही, और जौन होए बाहर से मंगाए लेबे। और अपनो तैयार होइके अपने भैयो भाभी के हिस्सा के बनाए लिहू, अपनो तैयार रहू। और ई का बा, अबहीं तक हाथे में मेहंदी ना लगाऊ, कल राखी आटे और तू बिना मेहंदी के अहा। ऊ ऐसा है ना अम्मा जी कि मेहंदी तो हम अब्बे रस्ता मा जात के लगवाए लेबे, और खाना हम ना बनाए पउबे, हमें माफ किहू, हम जात ही अपने घरे। हमार भैया भाभी पहले हियाँ आवे वाले रहे, अब ना अइहैं। तो भैया का हमरे फोन आए रहा कि बिट्टी तू आए जा, पहले तू राखी बांध दे, तब हम तोरे भाभी के लेके जाई। ये लिए हमका जल्दी निकले के पड़े। अच्छा, तू तो जाबे ना, अब जाती है। तुहें तो ई पता है कि तोहार नंद आवत है, तो तू काहे जल्दी से जाती है? रुकी जा, वो आ जाए, राखी बांध दे, तब जा। उ का है ना माँ जी कि हमार भैया लेके चले जइहें भाभी का उनके नैहरे, तो हमरे गए फिर का फायदा होए? दीदी का बोल दे ना कि जल्दी चली आवे। दीदी कैसे आ जइहें? उनके एक नंद तो है ना, उनके तीन तीन नंद यहाँ और तीन जनी का आवे का है, तो जब तक अपने नंदियन से राखी न बंधवा लिहें तब तक दामाद जी कैसे दीदी का लेके अइहैं? तोका तो पता है। एक काम करा, जा तू अबहीं जल्दी से चली जा और शाम तक आ जाऊ। रही बात खाना बनावे के, तो हम चलते ही धीरे धीरे उनके ताए खाना बनाए के तैयार करबे। देखा अम्मा जी, हम जाए के तो ठेका लेत ही जल्दी से, लेकिन आवे के ना है। जब हम राखी बांध लेब तब्बे तो अउबे। अब हम चली थी, अब पैर छुई थी, तोहार बेटवा तैयार होइके हमारे इंतजार करत होए बाहर। अब हम काव कह सकी थी, त्योहार पतोहियो का है और त्योहार हमरे बिटियो का है। अब इहो तो ना अच्छा लागत कि अपने बिटिया के त्योहार के लिए हम पतोहू का मना कइ दी। अब पतोहू का कह तो देहे ही कि जल्दी आए जाऊ, आ जइहें तो हमार बिटिया शाम का त्योहार मनाए ले, कौनो बात ना है ना। चली थी हम धीरे धीरे खाना वाना बनाई थी, लेकिन हमरे एक बात अपने पतोहू का ई ना समझ में आए कि कल तक तो उ जाबे ना रही, लेकिन जब हम उनका बताए देहन कि या तोहार नंद आवत यहाँ, तो वह आज झट से तैयार होइ गई। ऐसी का बात है? कहूँ कुछ दिल में एकरे गलत विचार तो ना आइ गा है नंद का लइके? हम तो कबो ऐसा व्यवहारो ना किहन। चला देखत जइहें आप, लइके आवत ही भाई का कि ना लइके अउती हमरे। मम्मी, हम आइ गएन। अरे बिटिया, आइ गयो, अच्छी बात है, बैठा। लेकिन इतना बड़ा झोरा लइके कैसा आया है? एमा का भर के लाया है? तोहका ए झोरा से कौनो मतलब ना है ना। तू बिटिया खिया के धन का का करबू? एमा हम अपने भैया और भाभी के लिए मिठाई बनाए के लइके आए ही अपने हाथे से, और अपने भैया के मन के कुर्ता पैजामा व्हाइट कलर के, जोन लखनऊ चिकन कढ़ाई वाला मांगत रहे, ओका लइके आई, और भाभी के पसंद के घिया कलर के, ग्रीन कलर के साड़ी लइके आई। अपने भाभी का हम गिफ्ट करबे, काहे से हम जोन यूट्यूब चैनल बनाए रहे, मोनेटाइज होइगा और ओके पैसा आवे लाग। तो भाभी हमसे कहे रही कि दीदी हमका का देबू, तो अबके के उपहार हम उनका साड़ी लेके आए ही। अब एमा तुहे ना बाझे के जरूरत है, ई हमार और हमरे भाभी के मामला है। ठीक है। ई का है अम्मा, तू खुश ना भऊ? आय, का बात है? कोनो तबीयत खराब है तो है? कुछ भा है तोका कि आज हमरे आए के बादो ना मुस्कुराती है? भाभी कहाँ गई? भैया कहाँ गा? हमें केहू ना देखान, पूरे घर में हम घुस के आएन तब। कौनो बात ना बिटिया, थोड़ा सा मन हमार दुखी है। तोहार भाभी अबहीं राखी बांधे गई अपने नैहरे तोरे भैया का लइके। अच्छा, तो अम्मा, एमा दुखी होए वाली का बात है? भैया शाम तक आए जइहें, तब हम शाम का राखी बांध लेबे। और वैसे कौन सा हम आज जाए वाली यही, आज हम जाबो करब अगर तो शाम का जाबे, रात मा 10 बजे तक। तोहार दामाद जी कहे हैं कि शाम का खाना खाए लियो तो हमका फोन कियो, तब हम यही कहीं निकलिहैं ऑफिस से, गा हाँ दूर कहूँ, तो तू हमका ले चलबे ना, सवेरे वाली बस पकड़ के आ जाऊ। तो आराम से भैया आवे, कोनो जल्दी ना है ना। आखिर अम्मा भाभी के भी तो त्योहार है, उन्हों का तो जाब जरूरी है। गलती हमरे आटे कि हम अपने घर के जब सब काम निपटाए लेन तब आएन, तो भाभी कब तक हमारा इंतजार करती? तू दुखी ना हुआ, वैसे हमरे बहुत जोर से भूख लागी है, जल्दी से खाना ले आवा। हम दुखी यह बात से ही बिटिया कि जब तोहार भाभी जाए लागी तो हम कहे कि भैया का भेज दू हुआँ से, अपना पहुँच जाऊ, तो कहे तोहार नंदियो आवत है राखी बांधे। तो तोहार भाभी एक बात कह के गई कि जाब हमरे हाथे मा है, आवे के ठेका हम नाई लेहे ही, जब मन कहे तब अउबे। थोड़ा सा हमका ऐसे उनके विचार गड़बड़ सा लगा। और एक बात और रही कि अब की तोहार भाभी नैहरे ना जाबे रही, लेकिन जैसे हम बताए कि तोहार नंद अब की राखी पा, राखी वाले दिन अइहैं, ओकरे बाद से झट से तैयार हो गई। हमरे कुछ बात कम समझ में आए, कहूँ हमार पतोहिया हमरे बिटिवा से चिढ़े तो ना लागी है, या हमरे बिटिवा के आउब उनका अच्छा तो ना लागत है। यही सब सोच के मन दुखी है और कुछ ना है। ना वही कुछ कह के गए हैं, ना वह गई तो ओका हम गलते कहत ही। अच्छा अम्मा, कौनो बात ना है ना, वो भाभी के मुँह से निकल गए हुए। भाभी हमार ऐसी ना है, तू जा खाना लेके आवा। अम्मा के बात हमका सही ऐसे लागत है कि हम सुबेरे से भाभी का तीन चार बार फोन किहन, चार पांच बार भैया का फोन किहन, लेकिन दोनों जने कौनो जवाब ना देहें। लेकिन अम्मा से अगर हम ई बात कह देबे तो अम्मा दुखी हो जइहें और भैया भाभी का कोसे लगिहें। यह लिए हमें ऐसी बात ना कहे के जरूरत यह है। कौनो बात ना है ना, ना उठाए भैया भाभी फोन तो कौनो बात ना है ना। हो सकत है गाड़ी वाड़ी चलावत हों, भाभी घर में तब रही हों, कुछ काम करती हों। जाए दा, जब ना अइहैं तब देखा जाए। अरे वाह अम्मा, छोले पूरी, इतना बढ़िया छोला बनाया, ला हम खाए ले। अरे बिटिया, हम तो तोहरे पसंद के खाना बनइबे रहने, पालक पनीर, चावल दाल और पूड़ी मिठाई कले बना दे रहन, लेकिन हमें नाय पता रहा, एक अचानक से तोहार भौजी चली जइहैं। हम सोचे रहे खाना बनाए के जइहैं, पालक पनीर वगैरह लाई के धरन रह के, लेकिन जब वह जात की यस बात कह दी तो हमार मन दुखी होइगा। तो हम छोले भिगोए रहे आज शाम का बनावे के लिए कि दामाद जी अइहैं तो का लई जाए तब के लिए। तो हम कहे लावा यह टाइम बना दी, मन दुखी है तो छोले पूरी सलाद बना देन। अब शाम का हम पालक पनीर वनीर बनाए के सब रखे रहबे, तोहर भैयो भाभी आ जइहैं, दामादो जी रहिहैं, तुहू सब रहबे तो सब जने खात जाया। कौनो बात ना अम्मा, तू परेशान न हो, तू खाना खाए ले और चला आराम करा जाए। शाम के खाना हम बनाउब सबके लिए, भाभी आए के खइहैं तो खुश हो जइहैं। नम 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 नम। वैसे अम्मा, आज 5 साल से हमहू ससुरे में खाना लगातार बनावत ही, हियाँ तो बहुत कम बनावत रहे, लेकिन आपके जैसे खाना हम नाय बनाए पाएन आज तक। हमें पता नाय काहे तोहार हाथ नाय मिला। चले, हमहू का सिखाए दे आज, आज हमहू दोनों जनी मिल के बनावा जाए। हाँ, हाँ, ठीक है, ला हम थरिया धय आई बाहरी। कुछ भी होए, महतारी के हाथ के खाना का एक अलगे बात हुआ था। चली, थोड़ी देर आराम कर ली, फिर जुट जावे, खाना बना देवे। हमार भाभी भैया अइहैं तो सब खइहैं। देखत या अंजलि, सवेरे से शाम के 4 बज गया और तोहार भैया भाभी अबहियों ना आए। फोन मिलाए के देखा कि आवत यहाँ कि ना आए। हेलो। हाँ दीदी। अरे भाभी, आवत यहाँ? अब तो शाम के 4 बजत हाँ। हम आइ गए ही, हम तो सुबह आइ गए रहे, जैसे आप गई ही तैसन, तब से इंतजार करत ही। ऐसा है दीदी, अबहीं तो हम राखी के त्योहार कइके फ्री भएन, खाना वाना खाएन, हम तो अबहीं ना आवत ही। और रही बात तोरे भैया के, तो वो ना जाए पइहैं। अब जात हाँ हमरे सबका लइके पिक्चर देखावे, हमार और दीदी हरे आए हैं ना, तो हमरे सबे मूवी के टिकट बुक किहे ही, जात ही पिक्चर देखे, तो वो ना आए पइहैं। काव, भैया ना अइहैं? लेकिन भाभी, हम राखी बांधे आए ही, तो का हम राखी ना बंधबे? अरे दीदी, बताए तो देहेन ना कि हमरे सब पिक्चर देखे जात ही ना, टिकट बुक कइले हैं, अब का पैसा खराब करबे का? एक बार राखी ना बंधबू एक साल, तो कौनो पहाड़ ना टूट पड़े, हर बार तो बंधबे करत हू ना। ठीक है भाभी, रखी थी। काव कहत यहाँ तोहार भाभी बिटिया, आवत यहाँ तोहरे भैया के लइके रस्ता महा का? नाहीं अम्मा, भाभी ना आवत यहाँ। भैया अपने सढ़ुआइन लोगन का लइके जात हाँ पिक्चर देखावे सबका। मूवी का टिकट बुक कइले हाँ, उनके पैसा खराब हो जाए। और ई कपड़ा हियाँ रखे जात ही अम्मा, भैया का दे दिहु, पसंद आए तो पहन लेइहैं। हम जात ही अपने घरे। ई काव कहती है बिटिया तू? भाभी मान ला, हो सकत कौनो बात तोहार बुरी माने हो। तू अपने भैया का फोन करा, हमें अपने बेटवा पर पूरा भरोसा है, वो आए राखी बंधावे। ऐसे ना छोड़ सकत, या हो सकत है भाभी तुका सरप्राइज देत होए। तू भैया का फोन लगावा अपने, अब्बे दूध के दूध पानी के पानी हो जाए। अम्मा, हम तुका का बताई, भैया का हम सुबेरे से फोन करत ही और भैया हमार सुबेरे से फोन ना उठाए और 2 बजे से तो फोन स्विच ऑफ कइले हैं। जब तू कहू खाए के लेट जा ना, हमरे बेचैनी धरे रहे कि एक बार भैया से बातें हो जाए, लेकिन भैया फोन स्विच ऑफ कर दिहे हैं। हम चलत ही अम्मा, तू दुखी ना हुआ, लेकिन हम हियाँ एक पल और ना रह पउबे। हमें आज जौन जवाब मिला है ना, अब हम राखी का हो सकत है कबो ना आउबे। हम कितना दुखी यही। आप सब इतनी कहानी भाग 1 मा देखे हैं और हमार पतोह राखी बंधवाए के आए, ओकरे बाद का एक्शन लेब बेटवा, तब बिटिया हमार कैसे अपने घरे पहुँचे, ई सब अगले भाग मा देखे हैं। वीडियो मा बने रहिए, अगला भाग अगले दिन आए। धन्यवाद।